मारत का? काहे मारत का? काहे मारत का? हाँ? तो हाथ टूटी फूटी मोबाइल यह है, काम ना करत यह है। अब एक ही नवा फोन कह दी ले आई ली। का करती है? का करत ही, कुछ ना, बैठी रहे तनी मोबाइल देखत। ये सब ना देखाता, कहाँ गवा? कहूँ गा हो खेले ओले। हाँ, गा खेले आए, खाना वाना दे दू, लेकिन ऐसे से रहू ना, ओकर एहसास ना हो पावे हमरे बेटवा, तू ओकर दूसर महतारी हो। ठीक है, एका बात के चिंता कबो जिन करे। हाँ, हम बियाह करत ना रहे, लेकिन हम बहुत सोचे समझे, तोहरे ऊपर विश्वास करे, हम दूसर बियाह करे, नहीं तो हम दूसर बियाह ना करी। चला ठीक है। ठीक है ना? हाँ, ठीक है। नहीं तो केहू सिखवे पढ़वे, तू आज ओकरे सिखवे पढ़वे, बेटवा के हमरे मारे लागा, हमरो बर्बादी, बेटवा के बर्बादी, फिर बाबू हमरे चार बात हम इनके बोली हैं। देखा, शादी बियाह करे, विश्वास के ऊपर करे यहाँ, हाँ। त विश्वास रखा। हाँ। अब बिना विश्वास के कुछ होत ना है। अपने बेटवा से ज्यादा बढ़ के मानू, जान लू तोहरे बेटवा आऊ। ठीक है। ठीक है ना? ठीक। हाँ, आज खाना वाना दे दो का। हाँ, हाँ, चिंता जिन करा, हाँ, हम बहुत, खाना वाना दे देब। हाँ, डांटू वाटू ना बहुत, हाँ? हाँ, हाँ, ठीक है। चलिए, देखी, कुछ काम कर ले। कहा तई भैया, हाँ। कहाँ मार माटी ओटी लगाए लिहा? वहीं खेलत रही। अच्छे से रहवा करा, आ पढ़ा लिखा, पढ़ लिख के कुछ बन जा, हाँ। ताकि इहो मनई सोचे कि हाँ, सौतेली महतारी रही ही, त अपने लड़किया बिना कुछ करे से। ठीक है? आ हाँ, अब वापस घरे में धरा है सेब, आ तोहका नवा नवा कपड़ा ला ली, खाए ल्या, आ जाके उठ के ले ल्या, खाए ल्या, ठीक है? का, एका का माया किया? का भा माई? इनका बहुत ओका कार हो जाए। तो तुहू, नाही माई। तुहू लड़का वड़का पैदा करबू तो उहो होए, दुनो मिला झगड़ा करिए तो ओका मरबो करे, ई सब तेजी के है, कथी माया करा। माई, कहा तो तू सही है, हाँ। मगर ऐसे ना माई, सेवत तो हमही नहीं। सेवत यह का हो, बस हम ना, अभी इतना कहा था, एकर ज्यादा दिन मनावा, माया करा। हाँ, ई बतिया त माई सही कहत रही। कल के लिए हम इनका से पाल के बड़ा करी। अब भैया ये दूसरे के कहे माई जाए, केहू कहि दे तोहार सौतेली माई अही, हमका पूछबे आछब न करें। ई बात सही कहत ही। हम आपे खुद क लड़किया पैदा करब, काहे बिन आपे खून अपने होत हैं, आ पराया पराया होत हैं। दूसरे के ऊपर विश्वास कबो न करे के चाही। हियाँ अपने आप पे तो विश्वास ही ना रहे, तो दूसरे के ऊपर विश्वास करे। सही कही माई, चलत ही देखी तो बताई। ये तो हर रूम ही का है, खुलाई गया है। ला, ला, रूम दे। चली, हाथों को धो ली, जाई, खाना पीना खा ली, तो फिर। अरे राम हो। देखा था, दुल्हनिया बल्टिया आ रहे, पनिया के ही बल्टिया धई चली के का? हो सकता जान दूसरे खो के हुक चल पड़ी गई। अरे हे दुल्हनिया, दुल्हनिया। का बा बाबू? ले आओ, खाना वाना बना है, ले आओ खाई। खनवा बना है, खनवा घर में निकार के धरे है। आ तू जा खात रहा, हम नलको धरे है बाल्टी, जाई पनिया लेहे आई। अब तू जात गया पानी के हम खाना मांगत है। खनवा पनिया तोका बिना दिए नहीं, घर में निकार के रखे ही, जा खा रसोई के, हम जाते पनिया लेहे आई। जा जल्दी आवा लेके। जल्दी जल्दी पानी भर लेई, बुढ़ऊ हमरे खाए गए। एक ठे लड़का है, ना जानी कहाँ नदी गाड़ा घूमत है। चली देखी तो बताई आज। कावा, कावा हरदम पेड़वा पे धरना। हाँ? आयो रे माँ। खराब बाटे? इतनी आदत खराब भा बाटे? इतनी आदत, मनबे कि ना मनबे? पहले ई बता। हाँ? अन्नवादी करबे? अन्नवादी करबे? अगर करे ना, तोका ऊ मरान मारब ना, केहू छोड़वइया ना मिली। हाँ, बता, अब केहू से बता, मारी। ठीक है? अगर बताया, तो तोका अब, अरे, राधे, कहाँ चिल्लाया, तोहका बहुते मारब। और हियाँ से निकल ले सीधे। हाँ। चला देखी, अगर तू बताए, तोहका खूनत कायदे से। लड़कवा काहे मारत यह इतना? राम हो, इतना मारत यह बेदर्दी से। चला हम मिथुन से बताई, मिलें तो। मिथुन, ए मिथुन। के आ भैया? कहाँ गए? अब बताएन त ना, का जानी कहाँ गए। मम्मी, मम्मी, हमको खाना दे दो। रुका रहा भैया, खाना दे दे। कुछ बताए ना, ना? अरे, कहूँ गा हुइहैं। चला ठीक है, हम जाते हैं, फिर बताइ देहू कि आए रहे हैं। ठीक है। हाँ। अरे, तो मनई देखत है तबे तोर खाना खवास लागत है। दिन भर घूम के आए हा भगवती गाड़ू, खाना खाए आए हा। आदत तोहार खराब ही है। मांगबे खाना? बोल, खाना मांगबे? मांगबे? नहीं ना। मांगबे? नहीं, नहीं, नहीं। मांगबे? नहीं। अब सुन ले, अगर केहू आवे, अगर बताए, तोहका मारब कायदे से, ठीक है? अब बताए जिन, आ तोहार बाप पूछे चाहे जे पूछे, बताए ना, ठीक है? अरे यार, ओहू दिन मारत रही हुआ, आज इतनी मारत रही, खाना मांगत रहन तब। जाए, जाए, हम चलत ही, बताइ दी मिथुन से। जा तो हम बताओ। करे। अरे, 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 करबे न। का बा दुल्हनिया, का काहे मारती है? मारत ना यही बाबू, एका समझावत ही, बहुत अन्नवादी करत घूमे उमे जात है। अकल के लिए कुछ होइ जाए तो इहे कहबे कि गदेला तू बरज ना पाऊ। इही बिना एका समझावत ही, चला घरे में खाना उना खाए ले। देखत ही मारत क्या आवे, वही मिथुनवा बताई तोका ज्यादा बढ़िया। सुन रे, अगर तोहार बाप आए, अगर कुछ बताए, तो तोहका मार डाउब जीव से। अगर केहू खबर ना, चाहे केतनो तोहार बाप पूछे, अब बताया जिन, ठीक है? अब बताउबे, तो तोहका ऐसे मार, ऐसे मार हो जाए, ठीक है? हाँ, बताउबे? अब ना बताए, हाँ? नहीं से तो मुँह से तोड़ देबे। भाग, भाग। देखी बुढ़ऊ तू का करत है, कैसे बतावत है। हमरे आगे ना तोहार राज न चले। अब आए ही ना तो हम ऐसे ना आए ही। इनका हम सेव पालब, इनका हम दे देब जहर, निपुर जइहैं। का हो मिथुन? का बा भैया? कहाँ से लौटा हा? खेते गए रही। हम तोहरे घरे गए रहे। का करे हो? यार, तोहार मेहररुआ देखे हम, इस मारत रही बेटौना का। हाँ? बहुत मारत रही। नहीं यार। अरे यार, हम 2 दिन देख चुके। हम देखी तो मेरे सामने कबो ना, हम सहेजे वही तू कहत, हाँ, खाना पीना दे दी, तो हमारे बेटौना ना बताओ, अगर मारत होतिन तो। एक दिन हम रास्ता में देखे ओका। हाँ? हम जात रहे, तब मारत रही ही। और आज हम तोहका गए रहे बोलावे। फिर देखत है खाना मांगत रहा, और फिर मारत रही। नहीं यार, अरे मारत होत पहले ई सोचा, तो हमसे हमार बेटौना बतावत, हमारे बाबू बतौते हैं, क्यों बतावत कि नहीं बतावत? तू घरे मरे झगड़ा लगावत है यार, दुई परानी में। जा भाई तू, जा, ये मान ले झगड़ा का, जेका नेकी करा, उहू के खराब लागत है। बतावा, हम बतावत ही तो इनका विश्वास ही ना है ना। जा जिन माना। नेकी करा तो हाथ जरत है। जा भा, तू अपने आँखी देखबे, तबे तोहरे समझ में आए। हम जात ही घरे अपने। काहे नहीं कहा था मिथुनवा, बाजार हाट जाए के है, साग सब्जी नहीं ने, घूमते रहत हरदम। अरे हे मिथुनवा, हियाँ तो। का बाटे? तोहका ई बताओ, घरे तोहका कुछ होश खबर है कि नहीं? आ घरे तो ही बाबू खेते गा रहे, खेते से लौटा ही। खेते के रहे, खेते से लौटा, नान भरे के लड़के के त अपने मेहरारू केतना बढ़ा दे, पीट के बहा देत क्या है ओका? अरे कहाँ मारत हो गया है हम तो? अरे अब देखे सोझे मारत रही, जौन जौन मुँह का टेढ़ हो जात रहा, बाबा करे ऐसे मारे, कहे रोज मारे, तू जेऊ। चल तहीं पूछ लेबे, ठीक है ना? पूछ का लेबे? हैं? समझाए दे ना है, तुहू के कचरा और उनहू के दोनों जने घरे में रहे न दी। जा तहीं पूछ लेता ही। जा पूछा, पूछा भाई तोहरे बता, जा बाजारू जाए के है, कुछ साग सब्जी ले आवे के है, जा ले आवा। अरे तू ही चला गए होते, हम चला जाए खेते बारी। तू जा लेके आवा, हम खेते बारी कुछ हमार तबीयत गड़बड़ा। हाँ। कहाँ गऊ रे? हैं? का करत क्या? का करत, घर बहारत रहे। घर बहारत रहू, का बतावत हाँ? बाबू, काकर बेटौना के मारत रहू? ई बतावा, तोहरे बाबू जौन बताए दइहे, उहे तू मनबे? बाबू ना हमसे मिले रहन, कमलेशो बतावत रहन, नारायण घरे सबेरे। हाँ, आए तो रहे नहीं तोका हेरे। कहत तो रहन, वहू तोहार मेहरारू मारत रहन बेटौना का। ई बतावा, तोका हमरे ऊपर विश्वास आहे कि नाय? अरे विश्वास है, लेकिन का इसमें झूठ बोलत रहन, तू बतावा। ए तोहरे हमरे दूनो जने के बीचे में झगड़ा लगवावत हा, एका सोच लिहा। अब जब तक आँखी देखे ना, कबो ई सब बात माने ना। बतावा, ई सोचत हा कि तोहार मेहररुआ नीक ये है, आ तोका छोड़ के चली जाए। अच्छा, ये रहे ना दे सोचत हा। इही बिना ऐसा है झगड़ा लगवावत हा। आ तोहरे बाबू तो ऐसनो हमरे तोहरे खिलाफ हा बियाहे के। अच्छा, हाँ, देख के लागत है जरा, ता सोचत हा दोनों जने अलग होइ गए। हाँ। ना मेहररुआ छोड़ दे। और का? ए तोका हमका देखे के राजी ना है, यही बिना गाँव देश के मनई कहत हन कबो बात ना माने के चाही। चला ठीक है, लेकिन ऐसे कबो करबो जिन करू, ठीक है ना? हमरे बाती के ऊपर विश्वास आहे कि ना? विश्वास है, लेकिन कबो लड़के के मारू जिन भाई, नहीं फिर हमसे बुरा के होए ना। हम कबो न मारब भाई, जैसे तोहार लड़किया वैसे हमार लड़किया, लड़किया तो हमारा बाटे। हाँ ठीक है, झाड़ू वाड़ू लगा लिया, वो झोला लाओ, हम जाए बाजार। अच्छा, बताओ। आवाज झोलवा। हाँ, ले ले जा। का लावे क्या है? अरे, आलू, टमाटर, जौन जौन सब्जी तोका पसंद आए, लेहे आया। हाँ, अरे तू बतावा, तोहरे मन का सब्जी लाई, खा तू। अच्छा, पनीर ले आया। पनीर? हाँ। बस पनीर है? हाँ। चलो ठीक है। और कुछ तो ना खाबू? चाट वाट ले आई? ले आया। चलो ठीक। चाउमीनो ले आया। ठीक है। रेडी। हे भगवान, आज हमार जीव बची के बाल बाल, नाही गौना वाले मनइये त हमका सब ई बुढ़ौना कानी कैसे जानी के बा, ई दे झरक नाती कानी कहाँ टपक परा। भैया, अब ना हमका एकदम सतर्क रहे के परे, आ नाही तो अगर पकड़ ये में आई गए, तो बहुत बड़ा गुनाह हो जाए। ठीक है भैया। जाब ना आज हम बाजार, हमका एकरे ऊपर शंका लागत है। हम रहित ना, हमरे बेटवा के ई मारत ही है। का कमलेश झूठ बोलिहैं, त हमरे बबुओ झूठ बोलिहैं। आज तक कभू ना आए कहेन, ई मेहरारू कुछ कला करत ही है। आज इनका हम रंगे हाथ पकड़ब, तब इनका बताइत ही हम। यहीं सब कहीं लुका के बैठा पता। हे मम्मी, हमका पैसा दे दे, आया मलाई लेबे। मलाई लेबे? मलाई? अरे, अरे, मलाई लेबे? महाराज, अरे, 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 मलाई लेबे? महाराज, और अरे, मलाई लेबे? महाराज, अरे, मलाई लेबे? कितना मलाई दे? नहीं, नहीं, और मलाई दे? महाराज, अरे, मलाई लेबे? महाराज, अरे, अरे, मलाई लेबे? अरे, महाराज, अरे, अरे, मलाई लेबे? महाराज, और अरे, आज मिल गई ना, मौके पकड़ लीन तो आज इनका हम मेहमान बनाई देब। अरे महाराज। लागत हमरे बेटौना के मारत यहाँ का, चली देखी तो। लागत बेटौना के हमरे मारत यहाँ। चला। ये ना यहाँ पछवारे हैं का? आज इनका हम मनई बनाई देब। मार साले का खोपड़ी तोड़। अरे महाराज, अरे महाराज, अरे महाराज, अरे महाराज, अरे महाराज, अरे महाराज। अरे काला को मारे। मारत के मेरे बेटवा का। का बात, काहे मारत है? जी, हम खाना मांगे राजी। काहे मारत है? खाना ना देबू तू, कहत रहू कि ना मारत है तो हाथ पकड़ के, हाँ? देखा सारे, कहत रहे कि बियाह जिन करा। देखा था? तो हम माना ही नहीं, तू अबे हमका कहाँ जाना था, हाँ? तू जाने नहीं, अब बताए तब। अरे माँ का, ज्यादा तो है भाव बढ़ गया, हाँ? ज्यादा भाव बढ़ गया, ज्यादा भाव बढ़ गया। वही मार, मार तो कहाँ? मनई बना देब हम। का बात है? जात रहा तो मानत ना रहा कि हमार मेहररुआ बहुत नीक है, देखे, एक ले आया है, नागिन है, नागिन। बेटा हमारे, हाँ? काहे मारता हूँ? अरे खाना बोल, मांगत बोल, रहे, सांप सुन के मारत तू तो समझ, हाँ? तोर समझ में ना आवता है? हाँ? काहे मारता हूँ? हाँ? बोले बोल। बहुत हरामी बा। का हरामी बा? जब तोसे वो दिन पूछे मेरे बेटा मारता हूँ, कहूँ ना मारत रहे, हाँ? हाँ? ज्यादा भाव बढ़ गया है, हाँ? ज्यादा भाव बढ़ गया है, हाँ? ज्यादा, ज्यादा, हाँ? हाँ? ज्यादा तो भाव बढ़ गया। निकल घर से, भाग, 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 जल्दी भाग, भाग जा, तेरी माँ के नहीं तो हम तोड़ डाल तो का हम। चलो बेटवा। हाँ बाबू, तू सही कहत रहे। यही बरे कहत रहे, जे दूसर बियाह करत है ना, हाँ? ओका समझन नासे होत। अरे का बाबू, हम सोचे कइ ली बियाह, नान के लड़किया है, हम कहाँ, नान के लड़किया है, देखे अबहीं न पहुँचे होते तो मार डावत। मार डउबे करत। चलते तुहूँ जेल कटते हमहू। अरे अब का बताई, जोन नागिन मेहरारू मिल गई कि पता ना केकरा सिखाए, हमका रोज बहाना गोली देहे रहा है, नाय मारी, हम तोसी ज्यादा बेटवा के माया आई थी। हाँ, अब हम बताए तो ना विश्वास पर। अरे बाबू, हमका ऐसे परचा ले कि काहे हमरे बात विश्वास ना, बाबू झगड़ा लगवावत हाँ। हाँ। कमलेशो एक दिन बता रहे, लेकिन उनके बातें के हम गौर ना करे। अब विश्वास परा? अरे बाबू, विश्वास होइ गया, उनका हम मार के बहिया दी, अगर हाथ लगा लाटा कइ देब, उनका बहिया देब, रखब ना अब हम। उ जाए न कतौ, रहे ही, और होशियार रहे, नाहीं तो जब मौका पाए तब इनका लतियाए। नाहीं, हम रखबे ना करब, का रही है ओन? हाँ, हम चलते ही देखे रहे लड़के। आवाज निकले तो उनका हम जबान काट डालब। चलो बेटवा।